मुंशी जी। हाँ प्रधान जी। अरे, सरकार एक योजना चलाइस है। योजना? हाँ। अच्छा। वो योजना हमहू चलइबे हन। कौन सा योजना? अरे, योजना बहुत बढ़िया है। अरे, तो है कौन योजना? योजना ई है कि सब झारिया बहारिया, दुआरा मुहारा सब साफ सफाई रखें। हाँ। हैं? हाँ। दूसरा बात, लड़के अगर स्कूल भेजत हैं, हाँ। तो खूब नहवाए धोवाए के और उनका और तेल साबुन लगाए साफ सुथरा कइके। और साबुन से सब हाथ गोड़ जौन है तौन धोवाए, हाँ। कपड़ा पहिनाए, तब स्कूल भेजें। अच्छा। दूसर बात, हाँ। तीसर बात, कहूँ लैट्रिन फैट्रिन मान ले चले गए, हाँ। तो साबुन से खूब हाथ धोए के, हाँ। हैं, और खूब अमनिया कइ लिए, हाँ। तब कौनो चीज खाना पानी या फल फलूट, हाँ। जौन मन हो तौन खाएं। हाँ, हाँ। हाँ, ई योजना हम चलाए हन। अच्छा। हाँ। तो एमा हम्मे का करे के है? अब तुहें का करे के है, तुहें यह करे के है। हाँ। और एक बात और है मुंशी जी। कौन बात है प्रधान जी? 500 रुपया जुर्माना है। पैसवा का होई? पैसवा? हाँ। पैसवा के सब दवाई मंगावा जाई और जौन है छिड़के केरे लिए। अच्छा। और कि कीड़े मकोड़े, हाँ, एक ना रहे, खूब बढ़िया साफ सफाई रहे। हाँ, हाँ। बढ़िया है। हाँ, योजना की हम सोचे हन। हाँ। हाँ। चलो ठीक है। हाँ? मुंशी जी। हाँ प्रधान जी। जाओ तू पूरे गाँव में यहाँ प्रचार करो। हाँ। ये बात कर। और हम जाइत है जौन है तौन मुआयना करे। ठीक है, राम राम। राम राम, राम राम। मलिंगवा, अरे कोई सफाई करे चाहे ना करे ना भैया, हाँ, अपन दुआरा मुहारा चौवन राखी, अच्छर मच्छर दुनिया किरवा ना लागे ना भैया। हाँ, दुनिया गाँव के हम जिम्मेदारी नहीं ले, हम अपन दुआरा मुहारा साफ करी, फिर देखा जाई। हाँ, बटोर कर भर, भर तसला में। हाँ। चलो, चलो। हाँ, भर, भर, भर। सब भरते से आई रे। हाँ। अरे लल्लन। अरे प्रधान जी, हाँ। जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी। का हाल है प्रधान जी? बढ़िया है, तू तो बहुत बढ़िया काम करत हो। जाने हो नहीं प्रधान जी? हाँ। अरे आज कर बतिया हमरे जीव मा लाग गा। हाँ, हम दुनिया में नाई बाझित है। हाँ, हाँ। हम अपने में बाझित है। अरे तो हम बढ़िया बात तो कहबे कि नहीं ना। हमार परिवार सुरक्षित में रहा है। और का? हैं? और वैसे हम अपने पीए के यहाँ बताए दीन है, हाँ, कि गाँवे गाँव सब फिर बताए दियो तो वही कि तो खूब साफ सफाई रखें। तो वह बताए से तब से सफाई शुरू कर दिया है प्रधान जी। हाँ। अब कोई करे या ना करे। अरे तो ना करिहे तो वह जाने। हाँ। लेकिन ऐसे तोहरे घर जब दुइ चार मनई सफाई वाले मिल जाए और हुए जाए, हाँ। तो पूरा गांव स्वच्छ होइ जाए। अरे, वो तो हइया है प्रधान जी। हाँ, वो तो और का? हइया है। और हम तो कहित है भैया लोग से, हाँ, कि आपन दुआरा मुहारा खूब साफ सफैया राखो। हाँ। ऐसे का होई, हाँ, हाँ। सर्दी, जुकाम, बुखार, उल्टी, दस्त, हाँ, ना आई। और का? डेंगू, पींगू, अच्छर, मच्छर, हाँ। ईची, बीची, अकिरवा, खकिरवा। कोई ना आई। कोई दाढ़े ना आई। हाँ, बहुत अच्छा काम करत हो लल्लन। हाँ। हाँ, हाँ। तो ठीक है। हाँ, ठीक है, हम जाइत है। हाँ, हाँ, जाओ प्रधान जी, हम, हाँ, अपन काम करी। ठीक है, काम करो आप। अपन दुआरा मुहारा हम साफ करी थे भैया, दुनिया कोई करे या ना करे, हाँ? अरे कूड़ा काका, जय राम। दिमाग तो खराब कर दियो हमार। हम कूड़ा काका होई? अरे तई बहारत झारत हो। कूड़ा हम होई कि तू हो? काहे काका? ये का हो? पानी पिए वाला हो? मैदान बहुत बुरा लाग रहा है। हाँ, तो हम कूड़ा करी थे, हम तो कूड़ा साफ करी थे। और तू जा कूड़ा जो है ढेर लगावे कूड़ा के। वहाँ कूड़ा हो। हाँ, तो मैं हो सरकार का कहा था? ये लैटरिंगिया बनवा रहे मा कंडा धइ दिहन और तेज लाग रहा। कंडा नाही, कौनो दिन ऐसा आफत मा तू पड़ जइहो चटई, जो कहूँ चिकिन आइगा शौचालय के, कमरा में लिंगवा, तब दौरी दौरी घूमिहो। प्रधान जी से एक ठो और पास कराई ले, और वहाँ दुकान खोल देबे। तो प्रधान जी तोहर के होय, मामा होय? कि नाना हो? नाना हो, नाना। अच्छा, तो आयो। हाँ, हम यहाँ काम करी थे, सर सफाई करी थे, तब वहाँ आवत तो मुस्की मारत तो कहतो कूड़ा, हम कूड़ा काका होई। ओफो, अच्छा काम करो आप। हाँ, काम नहीं करी थे तब तुम्हें हम देखे। हाँ, उठाइए, जाइए बाबा। और तू कैसे देख? ये? कैसे देख? मार झाड़ू, मार झाड़ू, दूर बाहर जा तुम्हें। बैठ जावे काका। हाँ, बैठ जाइए हो। हमरो दिमाग आउट होत है। अरे हमसे ज्यादा दिमाग आउट होता तो हाँ। बढ़िया नाय बहाय सकी थे, बस सोचा कैसे? अच्छा, चला जाओ। चला जाओ, हमरे का सामने बजाओ। अब जाओ, जाओ, बैठाई, हाँ। बैठब, लियो। लियो। मिल गवा? हाँ। उठा ला तो लाठी। अब लाठी नहीं है। अच्छा, तू जा सकता है। बेटवा बहुत बुरा करवावत है, जीवर लाग। नहीं तो अब्बे लाश गिराए तब जाते हैं जौन बात अरे हाँ, जाओ, जाओ, बड़की दीदी ना बनो, या गाँव भर का बटोर लीन है हल्ला बनाई के, या ना करे ना करावे, या पाँच डावे जात है, पाँच, पाँच जाना। चला जाओ, बताए दिया है। अरे बहारी तो हन यार, कौन है बहारी? ई का हो रे चटैया, ई का हो? और सफाओ, हैं? और सफाओ। मने हम एका बहारी झारी से दुआरा मोहारा, तो ई कूड़ा लाग कर जौन है वहाँ पाट दिया हो। काका, हाँ। अस है गिरिगा है, पाटन वाटन नाई है। नहीं, का चाहत हो तू? तू का चाहत? नहीं, तू बताओ। तू मने का चाहत? हाँ, तू का चाहत हो? तू से भाई यही से मार झोर बहाई दे भाई तू का। तोहरे गलती है, झगड़ा कइके तारा मनई बटुअर लिहो। हम ही किया झगड़ा? और का? हाँ। हमरे का, हमरे तो मैदान लाग रहा, हम जात हैं अपने रास्ता। आ तो ई कुड़वा क्या लायक बहावा है? गिरिगा है। गिरिगा है। हाँ। हमरे ज्यादा ना बोले हो। हाँ। हाँ, चिरई बनाए देब। अरे तू है, गौरवा घर उल्ट देब। यक्का गुलटा मारा, भोर रे उड़ जाइयो, समझो? चले, अरे। अब चले जाओ, ज्यादा हम बटोरे जानी। का चाहत? काका, लड़म ना। देखा, उठाओ, साफ करो। अरे, हम ना करब। तोहार माटी साफ करें। साफ करो, साफ करो, मैं ना तो मुंह फूटा रह जाए। ए, तनी तू। अरे, चलाओ, दूर रहो, चलाओ। या। अरे भैया, या हम गाँव गाँव घूम प्रचार करी थे, और तू लोग यहाँ लड़ाई करत हो, का मैटर? गाँव गाँव प्रचार करत हो। का मैटर है? मैटर ये है कि गाँव गाँव सफाई करो, हाँ। और ये हम साफ करें, या देखो, या कूड़ा लाग के तई बहाई दी। अब हमार गलती हो कि इनके गलती? अरे बहाओ भैया। इतना बड़ा मुंसली है, हाँ। प्रधान का वोटवा खुदे नहीं दियो, मुंशी बना टहरत हो। अरे, वो पता है। मुंशी तो हइये है। बिकुआ। अच्छा, चलो प्रधान जी के लगे ले चली सबका। चलो, चलो, अब तोहर के चलो, चलो, प्रधान जी के लगे चलो। चलो। चलो, चलो, आओ। उठाओ रे, उठाओ, चपला, उठाओ। आओ, चलो। अब देखो, बताई थे। गलतियाँ तोहरे, आगे तू चलो, पीछे हम चलो। अरे चलो यार, कोई आगे पीछे चलो, चलो जल्दी। अब्बे यही से मार झोर बहाई देबै तू का। तोहरे गलती है, झगड़ा कइके सारा मनई बटुअर लिहो। हम ही किया झगड़ा? और का? हाँ। हमरे का, हमरे तो मैदान लाग रहा, हम जात हैं अपने रास्ता। आ तो ई कुड़वा क्या लायक बहावा है? गिरिगा है। गिरिगा है। हाँ। हमरे ज्यादा ना बोले हो। हाँ। हाँ, चिरई बनाए देब। अरे तू है, गौरवा घर उल्ट देब। यक्का गुलटा मारा, भोर रे उड़ जाइयो, समझो? चले, अरे। अब चले जाओ। प्रधान जी के लगे, चलो, हाँ, चलो, चलो, चलो। चलो। तो हो, अरे, चलो। वहाँ से ना, यहाँ से आओ। हाँ। हाँ, चलो। झगड़ा होत रहा, मनई आइए। प्रधान जी के लगे, चलो, हाँ, चलो, चलो, चलो। तो हो, अरे, चलो। वहाँ से ना, यहाँ से आओ। हाँ। हाँ, चलो। झगड़ा होत रहा, मनई आइए, कोनो बात नहीं है। आओ। कहाँ है प्रधान जी? आओ, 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 प्रधान जी के लगे ले चलो। प्रधान जी। हाँ। कहाँ हो? यह बैठ हैं। तनी बहिरे आओ। बहिरे तो हम अलगे जात रहन, तू लोग आओ, जौन है जय राम प्रधान। जय राम, जय राम, का मामला? राम राम प्रधान जी। जय राम, जय राम। अरे देखो इनके लोगन के मैटर का है भैया? का मामला है? तनी सुलझाओ। बताओ, आपन आपन मामला बताओ पहले। प्रधान जी, आज मैदान बहुत तेज लाग रहा। हाँ। आओ, करे जात रहे। मैदान बहुत तेज लाग रहा। हाँ। और करे जात रहे। हाँ। और आज ठंड मौसम रहबे की है तनी। हाँ। तो ई कौन मैटर हो कि मैदान जात रहे? अब हमरे यहाँ मैटरवा है, ये पता करो काहे आया है। इनसे काहे आए हैं? का मामला है लल्लन? प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। मामला ये है प्रधान जी, हाँ। आपके पिएगा रहा गाँव। हाँ। और गाँव गाँव बताइस कि दुआरा मोहारा साफ करो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लड़कन बच्चन का नहवाए के स्कूल भेजो। हाँ, हाँ। और भोजन करने से पहले, खाना खाने से पहले, हाँ, साबुन से या सरफ से हाथ धो। बिल्कुल, जिससे, बिल्कुल। शरीर स्वस्थ रहता है। हाँ, बिल्कुल ठीक कहा। समझो? हाँ। हम अपने दुआरा मोहारा साफ सफाइया करें और सबके दुआरा मोहारा जौन है साफ करें। ये लाए जौन है डिरिया कूड़ा बहाए दीन, तो इनसे पूछो काहे बहाए दीन कूड़वा? हाँ? कूड़वा काहे बहाए दीन, पूछो। भैया, तोहरो कौनो बात है तो कूड़ा बहाए दिया? लल्लन जब झारत बहार रहे। अरे, इनहू बतिया। हाँ, बताओ। ये वोटवा दिहिन ही? के? ये परधनिया में है, तुका वोटवा दिहिन ही? अरे, अब यहिन चाहे नाहीं दिहिन, अब हम जीत गए तो हमार इंसाफ करे, हमार काम है। और का प्रधान जी? और का? तू जीते हो, इंसाफ करो। और का? ये वोट दिहिन है। हाँ। यही चाहे नाहीं दिहिन, हम प्रधान हन। सुखान खीरा घर मुँह बनाए हैं, सात लड़कियाँ हैं हमरे। हाँ। सब बहिरे कमात है, सबका वोट देवावे खातिर प्रधान जी उनका बहिरे से बलायन ना। हाँ। हमारा ही सुनियो। केरउआ के दिहा रहा? केरउआ पूछो। केरउआ। हम बता दी, होश में आ जाओ। बेईमानी होई। बेईमानी नहीं, हाँ। 500 रुपये पहली बार तो तोहरे ऊपर जुर्माना है। हाँ, यहाँ का जाने रहो। हम अपने पिए के हम गाँव भरे में यहाँ जौन है तौन पठे दिन की जाके बता दो, साफ सफाई रखो। और तू वो बहारत रहे, तो कूड़ा बहाई दियो। हाँ, 500 तो पहले जुर्माना है, हाँ, और एक जौन है तो ये जो न मनी हो, वैसे फोन कर दिया, बस जुरते तुम्हें लाद ले जाई। अच्छा, प्रधान जी। साफ सफाई कर बहुत जरूरी है। अच्छा, प्रधान जी, एक कमवा और रहा। कौन काम? ई तो 500 है नहीं, कहूँ सरजस के दे देबे। हाँ, हाँ। एक ठो टट्टी घर पास कर देतू। प्रधान जी, हाँ? दूसर जो शौचालय जो पहले पास रहा, हाँ, हाँ। वहाँ बकरी और कंडा जौन है धरे है, बकरी बांधत है। ए? हाँ। बकरिया खातिर हुए सोई। तो इनका थनहम ले जा सोवाओ। अरे तो बकरिया हमा बांध दे हो तो जइहो कहाँ? थनहम, थनहम। हाँ, हुआँ ठाढ़े हो चौकी पे, हाँ, जइहो हुआँ, कहूँ दुआरा मोहारा साफ देखियो, कहाँ चले जइहो? कोठरी में उतरत नाई है हमरे। हाँ, कोठरी में ना उतर से तो अपने हुआँ पक्का चढ़ जाओ, अपने दुआरा मोहारा चले जाओ। दूसरे के रख गई है। ये 500 कहाँ से दी? अब माफ कर देते हो एक बाजी। चेतन। हाँ प्रधान जी। अब बात ये है कि एक बाजी गलती की हो, चलो ठीक है, तोहार माफ कर दिया, चलो 500 लेके रह गयो। हाँ। लेकिन ई काम दोबारा ना किहो। हाँ, बात सही है प्रधान। हाँ। हाँ। तो अब नहीं तो अब की तुम्हें थाना पहुँचाए दिया। बिल्कुल, बात सही है। हाँ। बात सही है। जाना रहो। बहुत कौआ बनत है। प्रधान जी, गलती तो होइन गा। हाँ, गलती होइगा तो चलो ठीक है, तुम्हें हम कुछ नहीं कहे। अब आज लाइन दिया। दोबारा इस काम ना किहो। कौनो बात नहीं, सबका जाए दो अपने अपने घरे। 500 का कहाँ से एडजस्ट करके देई हम? अरे भैया, ऑनलाइन। अरे वहाँ का दर दवाई आई। ऑनलाइन। हाँ प्रधान जी। अब जाओ तो हर काम होइगा। अच्छा प्रधान जी। हाँ, जाओ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। जाओ, जाओ। ऑनलाइन किहो? ऑनलाइन करे के पड़ी। देखिए, हाँ करो। फोन आए किहन है भी। करो। खतवा में पैसा होई तब तो करब। चेक कराओ। करीत है। हाँ, मैसेज आइगा, कट गया। ऑनलाइन वेबसाइट पर पहुंच गया, जाओ, पहुंच गया है। हेलो प्रधान, क्या देख लो, देखा। अरे सुनो, अरे 500 ले लीन ना, लेव, लेकिन लेव, यहाँ का ले जाओ। तो यहाँ का ले ली प्रधान जी? हाँ, यहाँ का ले जाओ, ये सब ले जाओ, ले कर सक, ले जाओ। अच्छा, हाँ, राम राम। राम राम, अब राम राम। गलती ना करब। हाँ, ये होश राखो। प्रधानियम तोहार वोटवा फिक्स। फिर? हाँ, तब तो ठीक है भाई, जाओ। एकदम नाश्ता करब, जाई। जाओ, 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 जाओ। जाओ। सही कह दी। हाँ? चलो, चलो, गाड़ी में बैठो, चलो, चला जाओ। चलो, चलो, चलो। चलो, चला जाओ। चलित है। चलो।